मतलब तोहार कहे के ई है कि जवन मेहरारू बची रहे, वो मनसेधु की चिता पे बैठ के जर जाए। हाँ। सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। ए भैया, उतार ले, सोताई ले। सपना होइगा पूरा राम, सपना होइगा पूरा। बड़ा दिन से चाहत रही, सपना होइगा पूरा। बड़ा दिन से चाहत रही, सपना होइगा पूरा। का हो? तो का हमेशा गावत रहत तू? अरे मलकिन, आज 15 साल से हम परिश्रम करत करत लेकिन सफल भई बे, उही के खुशी में ई गाना गावत है। आप तो नहीं जानते ही हैं कि आप प्रधानी जीत चुका है। हाँ। लेकिन ऐसे गाय से ना काम चले। हमार कहे के मतलब ये है कि आप जा गाँव वालन के बुला लियावा, उनकर कौनो दुख समस्या हो तो ओकर हला भला करबे कि ना करबे? अरे मलकिन, हमरे मन के बात कह दिहू तू। तब गाना गावत बैठा है घरे ही। अरे गाना गावत रहे, लेकिन वही के विषय में हमहू सोचत रहे कि अपने गाँव के जौन मनई के सहयोग से आज हम प्रधान भए ही, उनकर सोच और उनकर इच्छा हम जरूर पूरी करब। हाँ, जवन सोच के हमका प्रधान बनाए हैं, अगर उ काम न भवा तो हमार नाम खराब हो जाए। भाई बात तो अगर आप काम करे जाबे ना, एक काम कर। हमेशा के लिए प्रधान बना रह जाबे ऐसे। एक काम करा मलकिन, हाँ। तू जा देखा घरे के काम धाम, हम देखी कौनो आवे। कहाँ गए लड़कियन? दिखा दो नहीं तो गाँव चलो ठीक है, देखी कौनो लड़किया दिखाई जाई, तुम से हम सूचना भेजवाई जाई गाँव में, आ मीटिंग लगवाई, आ फिर ओकरे बाद जौन है सबके राय जौन होत है, हाँ, हाँ। ओका सुनी समझी, ओका करे के बा अमल हमका ओके। नहीं, बिल्कुल, बिल्कुल, अब देर न करा, देखा। हाँ, चला तू। जितना ही अच्छा काम करबे, उतना ही बढ़िया आप जौन है प्रधान हमेशा बना रहबे। नहीं, नहीं, तू चला बस, हम बहुत हमरे मन के बात कह दी हूँ, हम खुदे तोहसे का होई यार। चला, चला। हाँ, ठीक। चला हम करी। कौनो लड़का नहीं। अरे ये जात। ए बेटवा, आजाद हियाँ आवता। हाँ प्रधान जी, बतावें। कहा तही? चला जाता गाँव में। हाँ। अरज के गाँव के कुल मनई के सहेज देता। ठीक है। का बोले का है? कही तो प्रधान के हियाँ मीटिंग है। ठीक है। जा, जा बेटवा, रच के जल्दी से आया। हाँ, जल्दी सहेज के आया, जा। अरे हे मलकिन, मलकिन, अरे सुनत अहू हो? हियाँ आवा, हियाँ आवा। कहा तही? हाँ। आजाद आइ रहा। अच्छा। हम भेज दिहे ही, गाँव के मनई अउते ही होइहीं। हाँ, हाँ, हाँ। कुछ लियावा बिछावे बदे दरी ओरी, नाहीं तो मनई कहाँ बैठी ही। अच्छा, हाँ, वो दरीवा है। हाँ, जल्दी लेके आओ, जल्दी लेके आओ, लियावा। बिछाई दे अच्छे से, जौन है गाँव के मनई आवत है। आखिर कुछ तो, हाँ। ये ठीक रहे ना? हाँ, हाँ, बिछाओ। ये तो अपने पास बा। हाँ। अरे बेटवा, आ गया का? हाँ, बिछवाई ले, बिछवाई ले। कह दिया? हाँ, कह दे। कह दिया ना, सबके कहा ना? सबको बोल दे, पूरे अरे, बहुत बढ़िया, बेटवा बना रहा, बना रहा, तोहरे जैसा लड़का सब। हाँ, हाँ, बिछवाओ, बढ़िया से बिछवाई दो। जात है प्रधान किया, मैं जान लड्डू वड्डू बांटा था। का बचई? कहाँ तू चलता है की? अरे बचई, उ रवि प्रधान होइ गया ना। अच्छा। उन्हीं किया चलता ही बुलाया है, मैं जान लड्डू वड्डू बटी का यार। हाँ, आज दवा आए रहा, हमहू कहा है। हमहू के सहेजे समय में खाना छोड़ के आधी खाए, आधा ही छोड़ दे। चल आवा देखी का करी, आवा चला। चल बचई, चल। चला, चल कहीं लागत प्रधान कुछ बांटत वाटत होई है। बड़ा बेटी पूरे गाँव से जो है यार, चली महू देखी तो। अरे हे बेटवा आजाद, रहे दावा, बैठा, बैठा, आवत होई सब ना, आवा रहे दो इसे। हाँ, बैठ जा, बैठ जा। जय राम प्रधान जी। अरे जय राम, जय राम बच्चा, बैठ। अरे बैठा भैया, बैठा, नमस्ते। आओ प्रधान जी, नमस्ते। अरे भैया नमस्ते, जय राम सबसे, बैठत जा आराम से। प्रणाम प्रधान जी। अरे प्रणाम भैया, बैठत जा। बोलवान देखी का बटत है आज। अरे बांटे के उही बरे तक कुछ व्यवस्था करे बरे तो हम बोलाए यही तोहका लोग के। सही है। एक काम करत जा, तैयार है, उ सब नहीं आए? आवत है, आवत है, आवत है, आवत है। एक काम कर, मलकिन। हाँ। मीटिंग चालू किया जाए। सबके आवे दे पहले, अब नहीं का करें। जी। जब सब केहू आइ जाए तो बात रखा, जौन रखे के होए, सबसे पूछे का समस्या, का बीमारी है। प्रधान जी। हाँ। जे नहीं आए है, जाई बोलाए आई का? हाँ, हाँ, जा बुलाए आवा, जा, जा। यही प्रधान जी। हाँ। हमरे जानता हम बहुत गरीब मनई अही, पहले हमरे सुने। अरे बेटवा, काहे घबड़ान हा? हम तोहरइ नाई, सबके यही बरे बोलाए, हम सबके सुनब। प्रधान जी, हमरो सुन ले हैं। रुक जाता यार। कैसे रुक जाए? तू ही अकेले बोलवा का प्रधान? हाँ, अकेले प्रधान है। अकेले प्रधान है, पूरा गाँव। अच्छा प्रधान जी, जाई हम कहे आई बताई। हे भैया, सुना हियाँ आवा। बचई ऐसा है ना, तू लोग आपस में जिन लड़त जा, हम सबके समस्या दूर करे बरे बोलाए। अब जब तू लोग आपस में लड़बा तो कैसे समस्या दूर होए, बतावा? अच्छा प्रधान जी। हाँ। सीटिया तो महिला रही। हाँ। कैसे तू प्रधान होइ गया? अरे यार, जवन इतना बड़ा बड़ा पोस्टरवा चिपकवाए रहे देवलिया देवलिया में, केकर लगी रही ओहमे? प्रधानाइन के। हाँ, तो प्रधानिया प्रधान है। अच्छा। प्रधान हम है, लेकिन ऐसा है प्रधान जी। हाँ। जाई हम जल्दिया। जा, जा, जा। जूता ही लखा हमार। हाँ, देखत है गाँव मनई बतावा, कहाँ कहाँ हमार जूतवा देखत रहा। चला, का करबा, प्रधान बनाए हैं तो करे के पड़बे करे। गाँव मनई है, सब सुने के पड़े। चला। अरे, कहाँ गया मानिक बचई, जल्दी अउता, देखत हा कुल गाँव के मनई आइ गएन, आ तोहरइ पता नहीं बे। अरे, गाँव ही आवत होही ना। अरे, मजे के देर लगाई दिन, आखिर कब तक बेचारू घरे बैठा रही? तोका लोग के का घट गया यार, तू लोग यहाँ प्रधान से ले चला आई यहाँ। अरे, आवइ त हमहिन त बोलवाई, काहे तू परेशान हा? अरे तो यार, जे नाबालिग है, ओका का देबा प्रधान तू? अरे, ओकरे घरे ओकर माई बाप न रहा होई तो भेज दिए वही लड़किया के। अच्छा। हाँ, तो आवा तू आपन जौन दूध पियत है, उन्हन का समझी? अरे बेटवा, बैठा, पहिले तो बताई, फालतू है तू परेशान है। तोहार जवन समस्या, तू आपन समस्या बतावा। अरे। उनकर समस्या वो आपन बताइहीं। ठीक है प्रधान जी। हाँ, आपन समस्या बतावा। पहले प्रधान तई पेशाब करे आई हो। हाँ? पेशाब करे आई है। करा ड्रामा तू। अरे का? अब इतना देर से तू गया तो आवे में तो 4 घंटा बीत गया। इतना मनई हम बोलाए, देखा प्रधान जी। ठीक है, अब मेन बात जेथा बरे हम बोलाए यही। शुरू करा, शुरू करा, मीटिंग शुरू करा, शुरू करा। हम जेथा बरे बोलाए यही, आपन आपन समस्या रखत जा। अहिया बहसबाजी करे कौनो फायदा बा? आपन आपन समस्या रखा। भैया हरा। बोला। तोहका का घटा है? हमका? ए भगवान। 3 बिस्सा पट्टा चाहिए। खड़ा होके बोलबे कि ऐसे समाज बोला जा। प्रधान जी, हमका 3 बिस्सा पट्टा चाहिए। हाँ? रहे के साधन नहीं बा, आवास नहीं रहा, लैट्रिन बनावे के साधन नहीं। तो का हम तोहार लैट्रिन बनाई? देबा तब ना। अच्छा, ठीक है, बैठ जा। पास हो जाए तब आई जाए। बैठ जा। और भैया? तोहार का समस्या? भैया, हमार समस्या यह है प्रधान जी, एक रोड निकलवाए दे हमरे गौना में आवे जाए। अपने घरे में रोड ले जाई। अरे, घर के बगल हो गई। अरे, बगल के यहाँ देखत के यहाँ पक्की रोड गई बे। अरे प्रधान जी, गलिवा में, हमरे बस्तिया में। ठीक है, सुन लिहे तोहरो, बैठ जा। बने भैया, चिंता जिन कर, गली के बात है ना। हाँ। ए बचई। और बता। जब हम तबही आपन समस्या सुनावत रहे, तो हमसे मार करे में उतारू रहे। अब तू आपन समस्या कहा प्रधान से? हाँ भैया, ऐसे मार करे बरे उतारू रहे। देखत ना रहे, टटात रहे। हे भैया, मारपीट न करा, का समस्या बा, आपन समस्या बतावा। अब समस्या बताओ तो, एहन काहे बोलत है? बताओ तो भैया, समस्या। बैठ। हमार नंबर आई तो भाई बताओ कि ऐसे सबके साथे बताई दे। हाँ भैया, बताओ, बताओ, बताओ। प्रधान जी, देखा, हमरे दुआरे बारिश में पानी भर जात। का कहा? दुआरे बारिश में पानी भर जात, चौराहा में आवे जाए दिक्कत होता। चला, इंजन लगवा के सुखवाई देवा करब ना, जब ई सब ना चाहिए। हाँ। ओगो सड़क बनवावा। ए प्रधान जी। और नारी निकलवावा बगल बगल। बचाई रुका। समझाई दे। कहो मलकिन। हाँ। दुनिया अपने दुआरे खड़ंजा नाही जाए दे। ई केतना बढ़िया मनई बा। बतावा, अपने दुआरे पक्की रोड मांग करत बा। हाँ? अरे ठीक है, नवा प्रधान भवा हा। करवाओ। गाँव के ए प्रधान, जब तक रोड ना दहा ना, हाँ। प्रधानाइन जही दुबला उबई। ऐसा है, हम रोड देब, हम खुदे उहे बात करत ही। बचई, तोहार प्रस्ताव सबसे बढ़िया बा, तोहार काम जरूर होए। दुनिया अपने दुआरे रास्ता ना जाए देत है, तू तो पक्की सड़क मांगत है, तोहका जरूर तोहार काम पूरा है। बैठ जा। खाली रही हुई भैंस बांधब। हाँ, हाँ, तोहार काम पहिले पूरा होए। और भैया हे, सूरज की उठा, तोहरो कुछ समस्या बा? आया चटाई फटाई कुल बिछाया, तोहई तो गाँव के मनई बोलाया, बतावा। प्रधान जी, हाँ। एकर बियाह नाई होत बा। तो का करी, हम चली गाँव गाँव दिया लइके लड़की हेरी? प्रधानाइन कोनो बहन होई, करवाई देते। प्रधान जी। ठीक है ना बचवा? हाँ, सही कहा। ये बतावा, कैसे कैसे मनई तोहरे गाँव में आई हो? अब का करें, उनका तोहईं अच्छी लागत होबू। अच्छा, एक बात बताओ भैया मारे। अरे प्रधान, पूछा। हियाँ आवा। ई बतिया तोहरे दिमाग में आई कैसे? ए प्रधान जी, हाँ। हम ही सोचे बड़ा गरीब बाई। कहूँ हमरे मेहररुआ के चक्कर में तू तो नाहीं पड़ा है? प्रधान जी, हमसे इज्जत से बात करा, समझा नहीं? जाता ही हम तोहरे मीटिंग में, आज बंद नहीं होगा। नहीं भाई, बैठा, बैठा, बैठा। अरे मतलब बचाई, बैठा यार, वैसे बतिया कह दिया तो हम कहे। हमार समस्या सुनबे कि नहीं तू? हाँ, हाँ, सुनो, बैठा, बैठा, बैठा। ये ऐसा है मलकिन। ओकर बेचारे के समस्या बड़ी गंभीर बा। अगर एक्कौ बहिन होई रान परोसे में जवन तोहार लागत होई, हाँ। तो बतावा, बेचारे के सेटिंग कराई दी। ये बतावा, तू प्रधान भवा हा गाँव के, हाँ। तो गाँव के प्रधान भए जवन हुआ नियम कानून होई, ओका करबे कि सब कुछ जाबा शादी बियाह करा? अरे, त का रड़ुआई मरई बेचारे न हमरे गाँव के लड़िका? तोहका ठीका है का सब चीज करे के? अरे, जब आई है समस्या सुनई बरे, तोहई त कहू है। अब आपन समस्या सुनावत बा त पूरा त करे इनके पड़े। वो शादी बियाह तब सब करोगे? ए प्रधान जी, हम एक ही सोचे ही अपने मन में बात। हाँ, बचाई, बोला। जाना प्रधान जी, हाँ। देखा, हम कहब त बहुत खराई बात। अगर ई भैया हरे के पसंद आई त हाँ करिहीं, नाहीं त कहीं गलत बोलत हा। अगर आप कहें त हम पेश करी। हाँ, हाँ, सुनो, पेश करें। कहवा जाई? बिल्कुल। पेश कइ दे। प्रधान जी। हाँ, हाँ, बोला भैया, बोला। देखा, जौन अगले बार प्रधान रहेन, हाँ, हाँ। 15 साल प्रधानी करेन, हाँ, हाँ। और आप जीत नहीं पाएन। अरे, वो तो तोहार लोग के कृपा है कि हम जीत गए। मान ला, हमार कृपा है कि भैया हरे कृपा है। तोहार सब जने की कृपा। हमरे गाँव देखत हा, सब मनई आई हैं। अरे, माई, बहिन, दीदी, हरे सब जने की कृपा बा। सब जने बहुत, सब जने के हम कोटि कोटि नमन करता ही। आप लोग के कृपा के चलते हम जीता ही। भैया, आपन समस्या बतावा, हम दूर करब। देखा जनता, हम एक बात बोले चलता ही, अगर आप कहें तो हम आपके सामने पेश कर दी बात। हाँ, हाँ, बोला, बोला, का समस्या बा? कई दाई कही बचई, तू पेश करबे? प्रधान जी, हाँ। हमरे गांव में कभी नौजवान अगर आदमी मर जात है, हाँ। तो मेहरारू चली जात है दूसरे के। ये तो बहुत बड़ी गलत बात है। हाँ, ये बात सही कहत बाटे ने। हाँ, तो? अगर मेहरारू मर जात है, हाँ। तो मनसेधू दूसर मेहरारू लियावत है। हाँ, हाँ। तो प्रधान जी, हम ई चाहत ही का चाहत है? कि अगर मनसेधू मरे, हाँ, हाँ। तो मेहरारू ओकरे साथे सती होइ जाए। सती होइ जाए? हाँ। मतलब? उहू के जलाए दिहा जाए। मार के? प्रधान जी, हाँ। पहिले के जमाना में ऐसे ही होत रहन। अब मान ला, जैसे मनसेधू मर गया, हाँ। मेहरारू बची बा, हाँ। अब हियाँ दू ठी आल औलाद है, उन्हन बेचारन के बर्बादी बा। मेहरारू चली गई टांग उठाए के अंतहिन। हाँ। हम ही चाहित प्रधान, हम यही नियम अपने गांव सोचत है, अगर लगाई देता, हाँ। तब मतलब तोहार कहे के ई है कि जवन मेहरारू बची रहे, वो मनसेधू की चिता पे बैठ के जर जाए। हाँ, अब मनसेधू मरे तो मेहरारू जले, मेहरारू मरे तो मनसेधू जले। अच्छा, कहो, ये सही कहत है? हाँ, हाँ, प्रधान जी, एकदम मन के बात कही दे हैं। कहो, तू लोग बतावा। हाँ, हाँ, सही, सही है। सही है? सही है। का मलकिन? हाँ, जब गाँव में नहीं सहमत हैं, तो का करबे? सही कहत हैं जना। अरे, कहत का सही, यहाँ अब जीता यही तो भाई, जवन सब कहीं वही करे के पड़े। हाँ, बिना और ये कहत तो बहुत गलत है। ए प्रधान जी, ई फुसुर फुसुर ना करा, जो निर्णय ले कोई, अरे जनता के सामने ले। शांत रहा, मलकिन सरज के समझाई तो प्रधान ने नहीं अहिन ना, मेन प्रधान है अहिन। अरे हम तो इनकर पीए समझ ले हई ना, अब इनसे राय मशवरत कराइन के पड़े ना। यहाँ राय मशवरा। अरे हाँ तो हाँ। काहे बरे बुलाया यार तू? अरे भाई समस्या दूर करे। शांत रहा, मलकिन। हाँ। हाँ कह देत है। अब ए भैया, हाँ, हाँ, तोहार लोग के बात मानी जाए। तू लोग जवन कहत है वही होए। वही होई ना? वही, वही, वही होए। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। बस, बस, बस। भगवान तोहका लोग के बनाए रहे और जौन कहबा उहइ होए। प्रधान जी। हाँ। तो कुछ बटबा का? हाँ। कैसे करिए इनकी, कैसे चुप करी? बाटे कहत है, अभी तो कुछ आई नहीं। अबे कुछ आई नहीं है, इनसे बोल दे कि जब हमरे खाता में पैसा आ जाए तब, हाँ। ऐसा है भैया, हाँ। सब जने हमार बात ध्यान से सुना। हाँ। तोहार लोग के फार्म कल जमा करब, जेकर लैट्रिन ना आइबे, जेकर आवास ना आइबे, जेकर विधवा पेंशन ना आइबे, जेकर जवन चीज के दिक्कत बा, हम सब चीज भर देबै। हाँ, अब फिर ओकरे बाद 4-6 महीना बाद सब धीरे धीरे आ जाए, तोहका लोग के मिले, बेफिकर रहा। हर प्रधानिन की नाई हम ना करब, तू लोग जैसे चाहबा वैसे होए। होए। ठीक है प्रधान। ठीक है? ठीक है, ठीक है। ई जवन अबहीं बात फाइनल भई बा, पहिले एका लागू करा। गांव में जेकर मनसेधू मरि जाए, ओकरे मेहरारू के जलाई डाला, और जेकर मेहरारू मरि जाए, ओकरे मनसेधू के बांध के जलाओ। जा, आज से हमार ई आदेश है। यस प्रधान होए चाहिए। हाँ, जवन चाहबा तू लोग वही होए। प्रधान जी जाई? हाँ भैया, जा, जा। सही भवा, अब ऐसा रहा ना, जेकर मनसेधू मर जात रहा, ओकरे बड़ी अत्याचारी होत रही, जाना। अच्छा भवा के ये सब निर्णय ले ले सब, बहुत बढ़िया भवा। अरे का निर्णय ले ली है? एक ही मर गया तो एक ही के जिंदे जलावे के पड़े और का? तबे तो का निर्णय ले अब गाँव की बात क्या है ना? हाँ, बस वही के नाते तो बना है, क्योंकि जिंदा जलाउब अच्छी बात है। गाँव वालन की बात अगर ना मनबे, चला, ठीक है। तबो नहीं ठीक है। करे के पड़बे करे, हाँ, चला। करे के पड़े, प्रधान बना है, करे के पड़े। जय राम प्रधान जी। और प्रधान जी? सब बढ़िया। ठीक ठाक बा? हाँ, हाँ, एकदम बढ़िया, सब। बढ़िया ही चाहे प्रधान जी। हाँ, हाँ। प्रधान जी, आज 10-12 दिन हो गया, कौनो योजना आई का? नहीं, नहीं, अबे योजना नहीं आई बा। और ठीक ठाक बा ना? हाँ, हाँ, एकदम सब बढ़िया बा। बड़ा परेशान नजर आवत है प्रधान जी। नहीं, हम परेशान नहीं, हम ठीक है, ऐसे ही है। प्रधानाइन कहाँ गई? उनका का करबो, आराम करते हैं घर में ही। तनी मिल ले, दुई आखर बोल ले, जाना। नहीं, नहीं, आराम करते हैं घर में ही, परेशान जिन हो, सोवत रही ना, आराम करी दे। तबीयत खराब रही थोड़ा। अरे, तो जब प्रधानी जीती है, सोवे बरे कि गांव में विकास करे बरे? अरे, कल दवाई ले आई रहे, उनका तबीयत गड़बड़ रही, आराम करते हैं, उनका आराम करे दे बचाई। का तबीयत गड़बड़ बा? हाँ, नहीं, ठीक है, ठीक है, आराम करते हैं, आराम। हाँ? हाँ। ज्यादा दिक्कत हो गया का? नहीं, आराम होइ गया बा, परेशान जिन हुआ, क्योंकि कहे जिन आराम होइ गया बा, आराम होइ गया बा। हे प्रधान जी, हाँ। तनी मिल ले अरे, नहीं, प्रधान नहीं, जी से। नहीं। आराम करा, आराम करे दे भैया हो। अरे प्रधान जी, तू नहीं समझता है। का बताई हम तोहका यार, बचाइए। ये प्रधान नहीं पता ना, ये गड़बड़ बा। समझता ही नहीं यहाँ तू। ए, हे भगवान, लागत पोल खुल जाए। हे भैया, हे। हे प्रधानाइन, प्रधानाइन, हे प्रधानाइन। अरे, प्रधानाइन तो मर गई। का बताई, लागत सार जान गया है अब। अरे प्रधान जी, बात होगी प्रधान जी। का? प्रधानाइन मर गई। हाँ, मर गई। ए प्रधान जी, हाँ। हम गांव में चलते ही बतावे सबके। नहीं बचाई, क्यों नहीं बतावा? नहीं प्रधान जी। नहीं बचाई। सुना प्रधान जी, हाँ। नियम कानून को उल्लंघन जिन करा। ए बचाई, हाथ जोड़त है। गांव वाले! ए बचाई, ए बचाई, तोरे हाथ जोड़त है। अरे प्रधान जी, गोड़े हाथे जिन जोड़ा। ए बचाई, ऐसे जिन करा। ए गांव वाले! ए बचाई, ए बचाई, ए तू जौन कहा तौन देबे बचाई। हमार घर दुआर सब ले ले, हमार जितना जगह जमीन बा कुल ले ले, हमरे बैंक में जितना पैसा कुल ले ले, हे बचाई। जब तोहरे ऊपर वो आफत पड़ गई, तो सब ले ले। ए बचाई, प्रधानिया के करे? प्रधानिया? हाँ। प्रधानिया, हाँ, प्रधानिया मतलब नाहीं बा, हे बचाई। हमसे नियम कानून से मतलब बा। हे बचाई। अब गाँव वाला प्रधान मर गई। हे बचाई ना। कुछ ना भैया। प्रधान मर गई। ना भैया, ना मरी, ना मरी। झूठे कहा। अरे वही घर में मुलारी यहाँ है। आओ देखी, आओ देखी। आवा दिखाई, आवा देखी। हे भगवान, हे प्रभु। ना मालिक भैया, हाँ। बाँस उस काटे के बाटे, दू चिट्ठी बनवा के बा। दू चिट्ठी ना? हाँ, दू चिट्ठी, दू चिट्ठी। एक पे प्रधान वाला नहीं, एक पे प्रधान है। हाँ। अरे प्रधान, हे प्रधान, हे प्रधान, अरे कहाँ भगा जात है यार? ऐसा है, अब त चंगुल में आइन गा हा। बहुत तू प्रधानी बरे खुरुआन रहा। अब तोहार बढ़िया का बा? ए बाबा, आई सुन बाबा। हाँ, हाँ। टिकठिया बनावे में टाइम लागी। हाँ, लागी। हाँ। जाए बस काटे आई हम लोग, तब नहीं दाम हियाँ करत रहो हम हियाँ। ऐसा है, सुन हमार बात। हाँ। टिकठी रेडीमेड मिलत है। हाँ, वो ले ले, हाँ, रेडीमेड आवत बा। प्रधान जी के बांध ही ले। हाँ, हाँ, अब प्रधान के टिकठी उलार ले। सही बात। हाँ? सही। दू जने हियाँ रहा, और जने ले आइला। हम लोग दू जने जाते हैं लेके आए टिकठी। जा लेके आओ जल्दी से। चला भैया। अरे प्रधान जी जौन जा, इनका ना सुना, जा। जिन लिया भैया। का ना लिया हो? भैया। सुना प्रधान। जिन बांधा। का ना बांधी? ए प्रधान। हाँ। देखा, अगर तू प्रधान न होता, तो एक बार छोड़ी दे। ए, बचाई रहा, हाथ जोड़त है। हाथ तो, अरे तू गोड़ जिन धरा, हाथ पूरे गाँव की इज्जत है। ले। हाँ, पूरे गाँव भैया इनका पकड़ा। ले, ये आवे टिकठी। आइ गए। आइ गए भैया, मालिक आइ गए। इधर, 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 इधर लगाओ, इधर। ले जाओ। धर, धर, धर। ए बचई, हाँ। ये बहुत बड़ी टिकठिया लिया आइले है। रेडीमेड रे, बाजार से लिया है ना। अच्छा, अच्छा। हाँ। प्रधान जी के जाए जिन दे। पकड़े रहे। गाँव के मान सम्मान चला जाई, बात खराब होइ जाई। चला प्रधान जी के लिए आई। चला। लाई देखा। ऐसा ले बचई का बिछाओ बताई। आधी बिछाओ। बिछाओ आधी। बिछाओ ऐसे आधी बिछाओ। बिछाओ आधी। चल, चल प्रधान जी के आई। चला। ए भैया, ए भैया, छोड़ी दे। ए भैया, देखा था? हाँ, हाँ, देखा। उठा ले चला। बता, बता। प्रधान जी बचाई चाहत रहे। हाँ, अरे हम पूछत रहे, कहे नाही भैया, उसे बीमार बा, अरे देखा ना, कैसे पकड़ ले चला। झटका जात रहे हो प्रधान जी। तेरी प्रधान की। बोला भैया। रुक, रुक, रुक। उठा जल्दी। हाँ भैया, हाँ भैया, उठाओ, उठाओ। हाँ भैया। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम। आराम प्रधान जी, आराम से, आराम से भैया। आओ प्रधान जी, आवा। राम नाम सत्य है, सत्य है। राम नाम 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 सत्य है। राम नाम। ए भैया, उतार ले, सोताई ले। पान रे भैया। ए भैया, हाँ। दू दाय पूरा होइ गा है। हाँ, पूरा होइ गा। अब तिसरका दाय उठावा जाए, चौराहा पे रखा जाए। ए भैया, ए भैया, रहाई जा। हाँ? रहाई जा। काहे बरे? हमको छोड़ दे। अरे यार प्रधान, जब नियम कानून लगा है, सबके बरे लगा है कि तोहरे अकेलन बरे? बहुत पिराए भैया, हमको तो प्रधान जी आपन फैसला सुनाए ना प्रधान जी। ए भैया, रहाई जा। अरे प्रधान जी आपन भी फैसला लगा है। भैया, हम जिंदा जलउबा तो कैसे बर्दाश्त करब? अच्छा प्रधान जी, तू ई बतावा, नियम कानून जब हम भैया पूरे समाज के सामने कहे हैं, तो तूहू कहा, तो आप प्रधानैनियो कहे नहीं। ए भैया। कहेन, हाँ, हाँ, ठीक है, चलो उठावा। ए भैया। का भा? हमार सब कुछ ले ले, प्रधानी तू लोग सब केउ करत जा। प्रधानी? हाँ, आज से हम प्रधानी न करब। प्रधानी न करबे? ना, न करब। भैया सब जने सुनत है ना? हाँ, हाँ। न करब। ए प्रधानी हम ना करी। ना, तू लोग करा, हमका छोड़ दे। सुन ले प्रधान जी, हाँ। छोड़ तो दिहा जात बा, हाँ। लेकिन अब प्रधानी के ख्वाब देखा जिन। ना, कबहू न देखब। तो तोहरा प्रधान के ही छोड़ दे, फाफामऊ ले चली? नहीं भैया, इनका ले चला। फाफामऊ। हाँ, इनका ले चला। चला। चला फिर गाड़ी। कंधा दे, कंधा दे। राहत भैया, ए थक गवा है, परेशान हुआ है। ए प्रधान जी, तू पीछे पीछे चला, हम लोग आगे आगे चलत है। ठीक है। हाँ। उठा भैया। अरे मोर प्रधानी। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। अरे मोर प्रधानी।